बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, घरमा से बहरवा निकरबू कि नाही? का तू गोहरावत हो? खाही पियम लाग होइहैं। कहूँ तू बड़की जिज्जी के साथे जाए के तहार जो बदा हुए, तो तू बड़की जिज्जी उहे टाइम पर नाहीं निकर सकती। तुहें देर करही क है, अब गाँव भर के मेहरारू झलवा में बैठ जइहैं और कुल मिली आए हैं बिटिया पंचमी मनावे खरती, बैठी हुइहैं और दाँव ना मिली, देखियो झलवा झूले का। एतना हाली हाली काम वाम कुल खतम कइके आयन है मने हम, और बूढ़ा के अपने खनवो नाहीं दिहेन, झूला झूले चली आयन है। अरे तो ललका ना लेके चलबू तो बड़की जिज्जी रिसियइहैं नाहीं, जो जान पइहैं तो। का रिसियाई गई है बड़की जिज्जी दखिनहा ललका? का आफत मचाई हूँ, मार पियलम पियल गोहरावा करत हूँ। अरे का जिज्जी, पियलम पियल वाली बात करत हूँ? मने कल्हिए संझवा का बता गया रहा कि काम काज कइके सौकेरवे चला जाई झूलवा झूले, ठीक है? और तू ही एतना देर के झूठ टाइम लगाए दू, अपने बूढ़ा के हम खानो पानी नाहीं दिहन है। अब बताओ, गाँव भर के बिटिया ऐसा ही जुटी हिन रखौनी और पंचमी खातिर, अब झलुआ चला जाई, झलुआ बुक हो जाई, तो केहे झूला जाई बताओ? ए ललका, केका टर्रात हो? चली जाती हो ना, हम्मा गोरती हो? हाँ, नहीं तो। काहे हम्मा गोरी हो? हम कह रहे हम्मा गोरो? हाँ? सुन लिहो दखिनहा, सुन लिहो अपने काने से तिर। का कहथिन बड़की जिज्जी, काहे ना गोरी हो? हे नहीं तो। हाँ, तो सुन लिया दखिनहा, दखिनहा कम डेरान है इनका कि दखिनहा हम बसी टिकी है। हे नहीं तो, दखिनहा कम ना डेरातन। सुन लिए, कान खोद खोद ना हुआ सुन लिए तो, ना सुन पावत हुआ तो। देखा तू दखिनहा, तू ही मार बड़की जिज्जी का धदान रही हो। देखा तू कौन मेरे बोली बोलतिन। जाए देतिउ बड़की जिज्जी, तुहूँ भला है, जौन मेर बजनी बाजत हिउ। चलो सोझे चला जाए, हे नहीं तो। हे दखिनहा, मैं तुहाँ हमरे वाला देखात है, उनके ललका के नहीं देखात, तुहाँ कौन मेर चौचवात हिन हमें? अरे तो वहू तो ठीक है तो कहत हिन कि अब भीड़ लाग जाई तो का करबू? कौनो मैं गलत कह दीन, अपने बूढ़ा खा पानी नाहीं दे, क्या है बेचारी ही मारे डरान ही। तो काहे हम्मा गोरे लागू? पहले पहुंच जाती हूँ, झलुआ लपक के दूरे जानी झूलती हूँ। हमार मन कहत तो हम औतन, हमार राह बाट देखा है। ये जिज्जी, ई कौन मेरे बोलत हूँ दादा? मने हो लियो, हम सोचन जिज्जी के साथे ले जाई, जिज्जी कहूँ जात हिन तो लेके हमरे लोग का जात हिन, और तू ये मेरे हमें उल्टवासी बोलत हूँ। नहीं, तो बान बगलाना पूरा करो, हम ले जाई थे हमार मर्जी, हम भाई देर करी था, तोरे लोग मार फुर्तबाज है यू, छरहर है यू, तो अपन कूद कूद कुल्लन पहुँचा करो, हम भाई ना पहुँच पाइब, हम तो भाई मोट है ना। देख लियो, देख लियो, दखिनहा केतना उल्टवासी बोलती, ई कुल तो हम बोलबे नाहीं केहन है। मने हे भतरा काटी हम तहार नाव लिहन है। देख लियो दखिनहा ना, अब ज्यादा हो जाई का जाने रहू तू। आ का हम देख ली दुनो जनी मार बज की कोयल भय हू। चलो चुपाई मारे झलवा झूले। चलो बड़की जिज्जी, तू ही इनके बातें पर आवत हू। तुसे छोट नाहीं ना? हाँ, हमसे तो छोट है ये, गज भर के जबान चलत ही, हमसे ये छोट है। एको बात कह दी, मजाल हुए सहे हुए, पिट्ट से दूसरा जवाब दिया थी। हाँ, तब जबान है जीजी। सुनत हो कि नाहीं दखिनहा, सुन लियो कि नाहीं? हमरे भूल निकरबू बादी में। चुप होइ जाओ, अच्छा ललका, चुप होइ जाओ दादा। तू तो झन मेर के जनी निये इस बाजे लागत हो कि का बताई। चलो चुपाई मारे दुनो जनी, है नहीं तो ना यही बाजो हम जाई था। रुक रे दखिनहा रुक, तोहरे मुँह चली था, नाहीं जातन तो अंदर जनते ललका के बोली पर। तो हमहू नीक मारे जाइत है, नहीं तोरे साथे बोलतन तो अंदर जानत। देखियो, दखिनहा, देखियो, हम बोलत रहन तो मार माटा लागत रहा, देख लियो, लियो बैठी हैं सबे। अब तू भगाए पैबू, झूल पैबू झलुआ? का रे दखिनहा, केहू का आँखी मोतिया बिंद भया है का, कि जे देख ना पावत है कि कुल मिली झलुआ झूलत ही? अरे झूलत ही तो उतर गई है, इतना अब तई हुआ तो बहिरे घूमे टहरे ना निकले के चाहिए, अपने बूढ़ा बुढ़ऊ का अचरा पकड़े बैठा रहे के चाहिए। हाँ, सुब बोले, सुब बोले, चलनियो बोले, जेकरे 72 छेद, जे अपने बूढ़ा बुढ़ऊ से अलगे रही, आपन अकेले रही, आपन मर्द लइके, त जौन मन कहे, जौन पहिनी ओढ़ी, खाई बनाई, भाई, तेही तो राज रहत है, जे बूढ़ा बुढ़ऊ के साथे रहत है, तेही असिल पतोह रहत है। का कही है, तू के का तनवा मारी है? आ? बड़ी आई तू बूढ़ा बुढ़ऊ साथे रहै खाती। अरे तहार मर्दा टाइट है ना, ई मारे तू बूढ़ा बुढ़ऊ साथे रहती हो। जो मर्दवा तहार कहाँ मानती, तो तू जोन रहती बूढ़ा बुढ़ऊ साथे, तो हम देवे जानत है, जोन तू बैरियस बाजत चलत हो। कतनी तू लायकदार हो, हम कुल जानित है। लागत है आज ये दुई मिली बजासिन रहिहैं, बाजे के प्लान बनाए के आए हैं। झलुआ तो भूलिन जाओ बहिनी लोग, झूलब कि कौनो गम नहीं सुनाइहैं। आज तोहरे लोग बजइये देखो इनके दुइ जनी के। हाँ, हमरे मर्द, हमार मर्द हमार कहाँ मानत है? हम ही कही थे माई दादा के साथे रहे के चाही, अपने बड़े भाई भौजाई या छोट भाई भौजाई के देख के हमें ना करो कि अपने माई दादा का अलग कइ दियो। और पहली बात तो ई है, जे जौन अपने नैहरे देखे रही और जेका जौन महतारी फोन लगा लगाए भरे कान, ते उहे तो करे। काव कहियो है, काव कहियो है? देखियो, दखिनहा हमरे माई दादा चाहती नहीं है। हाँ, दखिनहा जीजी जानती नहीं कौन हम गलत कहन है। दिन रतिया तहार माई फोन लगा लगा तुहें भरथिन, कहथिन, "हे बिट्टी, अंते होई जाओ, तहार मर्दा कमात है, कुल भैवा लइके पैसा खाए ली है, भौजैयन के ऊपर ना खर्च करे दियो।" मने कुल टिकड़ी में तहार महतारी तो पढ़ावत ही न। थोरे गुने तहार महतारी बीमार नाय रहतिन, ये कुल करनिये हुआ जन भोगथिन। अच्छा ये दखिनहा, शांत हो जाओ, तोहरे डेरी नाय लागत है दादा। ये जीजी, कौने चीजी के डेर? हाँ, जब कर नाय तो डेर कौने चीजी के, जे जस रही ते तस कहा जाई। हट तो दखिनहा, वत्ते हट तो, ला इन्हें तनी कचर दी हम। ये बहुत बुक्कुर इनका फाटत है। रुकी रहा, रुकी रहा, बता चबुल को तूरे दी थे। अरे हे जीजी, जाए दे तू, जाए दे तू, तुहू छोट भरे बाती के करत हिउ। लागत है आज बहिनी लोगे मार होई जाई का। चुप रहा दखिनहा जीजी, तू बीचे में ना बोलियो। हैं, कैसे हमार चबलुकवा तुरी है? इनके बाप के राज चलत है का? ए, जो इधर गाला बहुत चलत ना है, माई दादा सबका तू लेके आयो बीच में। रुकी रहो, मोट के हैं तोरे पर बैठ जाब, चैना हो जाबो तू। हाँ, तो हमें पतरे गुने ना जानी। हे बड़की जीजी, रहा दियो दादा। हाँ, तो आई जाओ, आई जाओ, भतारा काटो नहीं काए। हाँ, तो हम तुसे डरा हन का? आई जाओ, तुहू आई जाओ। लागत है आज पटकम पटकी होइन जाई का। ए जीजी, छोड़ती हो बहिनी, तुहू भागो। हट जाओ दखिनहा, नहीं एक आध घूसा तोहरे लाग जाई, बस तुहू बाजे लगबो। लिया भतारा काटी लिया। अरे मोरे माई हो, ले भैंसिया ले। काव खाई से रे तो पतर की भतार कटिया। अरे छोड़ देती हूँ ललका जीजी, छोड़ देती हूँ मोटका जीजी। तुहू मार दुनो जनी मारू ध्यान है, चुपाई मरती हूँ। आ झलुआ झूले आए रहने हमार कांड होई गवा।